ये सुनो रहा, भाभी पीछे रही। हाँ, ये सुना ना, लेकिन बोलत थोड़ी ही कुछ, तोहरे भैया खाली दिक्कत है, भाभी तो जनते ही। अब का कह रही कि भैया के हमरे? अरे, कुछ नाहीं कहत रही मैं। हाँ। का इनका 36 के आंकड़ा चलत है का? अरे, तोहरे भैया से हमार भाभी बतुआत ही। हमहू को ऐसे लागे, तब्बे भैया के फोन आवत है, तुरंते गायब। जाने जइहे कहूँ खेते में बैठा रहे, कहूँ छत पा, ऐसे बैठ के बतुआत है। आज भाभी गोबर भर रही, भैया तोहर आए रहे। घरा? तब और का। हे, रुको। का हो? पयलवा कह रहे जोड़वाए लाओ। बाई, जोड़वावल पायल पहिरबो? नवा लइके आए तब पहिरो। रहाई दो, अभी पैसा वैसा नाई है, बाद में ले लिहो। पैसा हम्मे कमाए के कि तुमका कमाए के? अरे तुही कमाए के, लेकिन जानी थे परेशानी है। चलो ठीक है, तो संझक साथे चलो जोड़वाए लाओ जी, और का? ठीक है। हाँ। ए भैया। का हो रे? 1000 रुपया दे दे हमें। का करबे रुपया? हम कपड़ा लेबे। कपड़ा लेबो? हाँ। तो रुपया के कौन जरूरत है, हम साथे चलब खरीद दिया, अब 1000 लागे चाहे 2000 लागे। ठीक है, खरीद दियो। हाँ, ठीक है, है ना? हाँ, हाँ, ठीक। दोनों जनी साथे चलो। ठीक है, ठीक। काम धंधा घर का और कइ लेओ, ओकरे बाद में आई तब चलो। ठीक। हे बाबूलाल। हाँ खदेरू भाई, का हाल है? ठीक है, कल यहाँ देखे ना तू बैंकवा पे यहाँ खड़ा रहे हो। हाँ, गए ना यार, बहुत भीड़ रहा, थोड़ा पैसा काम रहा तो निकरबे ना किन रहा, तब आज गए तो आज भीड़िया ना रहा। अच्छा, अच्छा, देखो। हाँ। कहाँ से फोन आवत है? कंपनी वाले हम कचवा रहे हैं। सारे हरामी होत हैं। पैसा खरीदे हम हो जा रहे हैं तो कमवा हो जाई बाबू। तो भाई भीड़ उड़ ना है। हाँ, हाँ, तब चला जाई भैया फट से। चला जाओ, चला जाओ। और बहाया नहीं, इतना ही बचा है, लाओ, इहो बहाया ही, काम खतम होए। ये गोबर भरत है ये तो। का हो, का हाल? ठीक है, इधरियन से आओ, पीछे से बतुआत है। गोबर ओबर भरत है। तब का करी, भगे रही तो बहाव परबे करी। अच्छा, और कहाँ रहे हो? गेना तनी बा बैंक के। हे, एक ठो बात कही? का? अब हमरे वो आए जाए तब? का आए जाए, कोई ना है, देख के तब बयान है, वही ना आई है, इतना जल्दी गए हैं बैंक के पे। हाँ। हाँ, हमसे पूछिन कि भीड़ उड़ है, तो हम कहन ना है, लेकिन बहुत भीड़ है। अच्छा। हमहू बैंक को गए ना। अच्छा, अच्छा। कहाँ रहे भैया? कहूँ ना, ऐसे जात रहेन तो हम कहन कि तब बतुआए ले, हाल चाल ले ले आओ, ठीक है? हाँ, हाँ, ठीक है। अच्छा, ठीक है, जाई थे तब बतुआ तो रहे और का। हाँ, ठीक है, ठीक। भौजी, का हो? का बतुआत रही? का बतुआत रहन? देवर रहन, बतुआए लिहिन और हम का? सब पे ना छिप के देखी थन। छिप के देखत हू? मने का कहा चाहत हो? का ना कहा चाहत हन, दाल में हमें कुछ काला लागत है। तो हाँ, बहुत काला लागत है, तोहरो तो ऐसे बाटे। हम तो तोहार रोज देखे तन, तू कहाँ देखी हमार? तोहरे बहुत मजाक करे का आवत है, गोबर उठवा लेके जाई फेंक आई, ठीक है? ठीक है, उठवाई थन, चलो। काम वाम करती हइये नहीं, और मजाक करे बहुत आवत है। अच्छा, उठावा। चलो। अरे, उठे ना भाभी रे, तब नाय बोलत रहन। हाल चाल ठीक है? बढ़िया। भाभी फिर पीछे आ गई। जब तोहार फोन आ जात ना, दुरिये दुरिये लेके भागत ही। अरे भाभी, तू हमार जाने, तुम तहार जाने, तो बात खत्म। बात खत्म। और खाना ना खायो? खाना वाना खाएन, उ कुल छोड़ो, हमें देखे मन कहत। अरे, हमरे घर वालन के ऊपर हीरा जड़ा है। ई का है तोहरे घर वालन का? तुहे देखे मन कहत है कि तोहरे घर वालन का? तहार भैया हमरे भाभी के हमेशा देखत है, तू हमें। अरे, वो वही जाने, वही जाने, हम तो तुहे देखा चाहिए, हम तो कहन ना कि अपने भाभी दिखाई दी। ठीक है, हम खेतवा में बरसैन काट जाए थे, वहीं देखे को तो आओ। ठीक है, आई थे, और का, जल्दी आई। हाँ, ठीक है, रखी थन। हाँ, रखो। ए भाभी। का हो? हम जाए थन बरसैन काटे। हम जाने थे तू कहाँ बरसैन काटे जाते हो, ठीक है? ठीक, हम जाए। हाँ, जाओ जल्दी से आइबे। हाँ, ठीक। ठीक। भाभी, रस्ता में कंडा पाथे हिन, देखत हो? बरसैनिया गिरा है कुल। ए। का आई गे? तो का खत्ते हम दोपहर में देखा तो बरसैन काटे आए हैं। अरे तो यार, तुही थोड़ी ना आई है, वहाँ गन्ना उखड़ी कुल कूदत फानत आन है, जानियो। दोपहरिया में दिन है, देखत है सभे यार बाहर से, जानियो। हाँ, ये तो बतिया सही कहा तो। छोड़ो का कुल। ई बताओ, घर वालन के चक्कर में हमार ना याद आवत है का? अरे आवत, लेकिन का करी? जब हम मिस कॉल मारी थे तब तोहार फोन आवत, ओसे पहले आए ना सकत। भैया भाभी सब बैठा रहते। भैया भाभी रहा तो अलगे कहूँ जाके बतवा लिया करो, तनी भर सुकून मिले। सुनो रहा, भाभी पिछवे रही। हाँ, ये सुनन ना, लेकिन बोलत थोड़ी ही कुछ, तोहरे भैया से खाली दिक्कत है, भाभी तो जनते ही। अब का कह रही कि भैया के हमरे? अरे कुछ नाहीं कहत रही मैं। हाँ। का इनका छत्तीस के आंकड़ा चलत है का हो? अरे तोहरे भैया से हमार भाभी बतुआत ही। हमहू को ऐसे लागे, तब्बे भैया के फोन आवत है तुरंते गायब। जाने जइहे कहूँ खेते में बैठा रहे, कहूँ छत पा, ऐसे बैठ के बतुआत है। आज भाभी गोबर भर रही, भैया तोहर आए रहे। घरा? तब और का? अब हम तू ना बुला सकत, भैया जा सकत है भाभी करती तोहरे। अरे रोके थोड़ी हैं हम। हम देखो दिना में ना आए पाए, ठीक है, चार मनई देखत है तो कहें कि इनके घरा का कर रोल ले जात है, जानो का हो? तहार भैया बहाना से आ जाते, तुहूँ आ जावा करो। हाँ, तो बहाना करे के पड़ी, लेकिन हम रतिया पाई, जानो, रतिया में ठीक रहे। ना, रात में ना, दिन में आखो आओ, रही तो रतिया में भैया रहत है। अरे, तब वो दिन में चलाए, लेकिन हम आई, देखे के तनी भर मन कहते ज्यादा, जानो। ठीक है। जब कहा फोने पर, अतना जिद के रहो, जिद के रहो, तब तू कहत कि हाँ आओ। और वहाँ अइबो करो तो खेते यहाँ वहाँ बुलावत ही। अरे का करी, तब क्यों देख लियो तो? चलो ठीक है, दिक्कत ना है। तहार भैया लागत आवत है, जानो? अरे देखो अतना दूर। सही कहा, तो तू जा जल्दी, हम हो जात घरे। जाई थे, एका घसिया ले लो और जाई फिर फोनवा लगाई वहाँ। हाँ, हाँ, ठीक है। अब आई, इतना ख्याल रखियो वहाँ। हाँ, ठीक है भैया, चला जाए तब लगाई फोनवा। ठीक, हम जाई थे। हाँ, ठीक है, हम जाई थे। का करत ही हो? कुछु नाहीं, मोबाइल देखत रहे। बे, कमवे नाहीं भो यार। का होइ गए? गए ना पैसा खरती। हाँ। तो बाबूलाल बताए कि भीड़ हइये ना है। हाँ। और हुआं जाए के बाद में कामे नाहीं भो, इतना भीड़ लाग है। तब निकला नाहीं पैसा? जा, नाहीं निकरा। कल यहाँ बैंक पे यहाँ गए रहा, तो उसे हम पूछन कि भिड़िया ना हुए तो चला जाई, तो कहिस कि तनको भीड़ ना है। अब पूरा दिन खराब हो गया। कहाँ गए जलेबिया? गए रहे घास काटे। तो दोपहरियो में घास काटे भेजत हो? का बे भैया? का रहे रे? ये ना घास काटे। हरामजादा, दोपहरियो में कौन घास काटत हो? अरे घर मन ना लागत तो सोचन के जाई खेतवा घूमे आई। अब कहूँ तबीयत खराब है तो दर्द दवाई लाके दियब ना हम। दोपहरिया में ना भेजा करो, ठीक है? अरे हम ना आई भेजन, वो अपने कहीं जाई काट लाई, तब कहन जाओ काट लाओ। अच्छा ठीक है, तो अब कौन मेर के चलबो हुआँ सझवा? अरे तो बिहान निकाल ला पैसा, और का बताई अब। हाँ, तब काल निकाल के लाई, तब चला जाइए, हाँ? हाँ, ठीक है। लगाओ, लगाओ। भैया। का हो? उनके घरा का करे गए रहा? क्या करे? अरे खदेरू भैया। कुछू ना हो, वैसे काम रहा तो चला गया ना। उसे क्या बतावत रहा? अरे हम जान थे कौन काम। आ? तो उसे क्या बतावत रहा? अरे हम हूँ मतलब ऐसे सुनन ना तो कहन पूछ ली। सुने। के बतावत के रहा, क्यों तुम? सुने रहा? हाँ। तो तुझसे क्या बता दिन हो जब कोई देखबे ना कीन तब? तू काहे डरात हो? कौन परेशानी है? पूछ लेन तो का? कुछ ना, डराइत काहे हो? अरे हम कहें के जाने कोई बतावा हो कि तुहू गए हो? ना, हम ना गए ना, अब बिहार वार से सुन लिहन और का। अच्छा, अच्छा। और घास अब काट लायो। हाँ, ठीक है, काट लाई हम जाए का। ठीक है। इतना चलाए दियो खाना, ओकरे बाद काट लाए तो संझा बाला जाई। ठीक है, ठीक। भाभी। का हो? चलो कपड़ा लावे। कपड़ा लावे कहाँ से चली? पैसवे नहीं निकला रहा। भैया तो कहिन संझा के लाई देबे। अरे तो पैसवा नहीं निकला तब का करें? अच्छा। हाँ, बाद में ले लिहो और का। और कहाँ गए भैया? कहूँ गए होइहैं, पता नहीं कहाँ गए, बताइन नहीं है। खाना खाइन ना? खाना वाना खाए के तब गए, फोन आई गए। जाओ तो काम वाम करो, हैं? हाँ, तहार दूसर काम आई गए। अरे जाओ, जब हम तुहे नहीं कुछ कही तो हम ना कहा करो कुछ। ठीक है। हेलो। हाँ। बहुत देर के बाद फोनवा लगायो। का करी, काम करे में बाझा रहे। ऐसा अचानक फोनवा लगाई देत हुए रहे तब। अरे तो का होए, हुए रहे तो बताए दे, गलती से लाग गवा भैया। और ठीक है? बढ़िया है, आपन बताओ। ठीक है। का बे, कोई फोन आवत है का? फोन नहीं, मैसेज रहा। अच्छा। और सब बढ़िया है? खाना वाना खाए? हाँ, खाना वाना खाए। कहाँ है? कहूँ गए हैं, बता के नाई गए हैं। खेते वेते लंग ना आए घूमे? अब्बे आई। ठीक है, आए तो हमरे लगे फोन किया। हाँ, हाँ, ठीक है, ठीक। ठीक। ठीक है, रखित है। ठीक। का रे हरामखोर। का भैया? फोनवा तो कहाँ बिजी रहा रे? खत्म। कहाँ बिजी रहा? अम्मा से बतवात रहेन और का? अम्मा से बतवात रहे हो, आधा घंटा, 1 घंटा अम्मा से फोन बतवात ही, तो 10 फोन लगाए ना, बिजी बतावत रहा। अरे तो बतवात रहेन, जलेबियो बतवात रही। पटक दे मोबाइलिया, फूट फाट जाई, दिमाग खराब करबो तो। का इतना झल्लान, का कहा चाहत है मने? पूछबे रहन कि आधार कार्ड भूल आए न वैसे चौकिया पे यहाँ। सनका है जैसे कितना तेज चिल्लात है, जलेबी बोलाए दी थे, पूछ लियो। गोहराओ। ए जलेबी। का? अच्छा, अम्मा नाहीं फोनवा करे रही हमरे? हाँ भैया, हमें उठाए रहे ना, हमहू बतवाने रहे। इनके अम्मा फोन किया रही? हाँ, करे रही, पहले हमें उठाए ना फोनवा। तो वो बतवा रही, वो बतवात रहे ना, और का? ऐसे भूले नहीं कि ना भूले नहीं है? ये कहाँ आधार कार्ड है? कहूँ रख दिए थे, वो भुलाए जात हो तू अपना। चलो, वही घर में देखे लिए थे। हमेशा भड़का रहा। बड़ी देर कई दिहो। बे, वो काम थोड़े लाग गए रहा और रास्ता में सबे रोक लेही ना। तोहार कमवे हमेशा लाग जाता, फोन कब्बे नहीं करे रहन। अरे तब का करी? और बढ़िया है? हाँ, हाँ, ठीक है। तो लौट के घरे जात रही का? तब का करें, तब से देखेन खेत वेत, तब जात रहन लौट के। अरे का बताई, देर होई गए। तो चलो। चलो ना खेतवा में, हाँ? अरे अब रहाई दियो, वो लागत है, वो आवत है हमरे। चलो बाद में मिलब, हाँ? हाँ, हाँ, ठीक है, ठीक। बाबूललवा होई रे? हाँ। का बतवात रहा? का बतवात रहे? ना रहन खेते, वो जात रहे तो यहीं मिल गए तो बोल दीन तो का करी? तो कौनो जरूरी है कि बोल दियो? ना बोलती तो ना चला। अरे दियावर हुआ बोल दीन तो का होई गया? तोहार कहे के मतलब का है हमेशा, हमेशा? ऐसे गांव भर रास्ता चलत रहा है तो देवर सबका बनाए रहा, वहाँ बोला करो सबसे। अरे चीन पहचान है तबे बोलेन है, ठीक है? चीन पहचान है। कहाँ गई रहा? खेते गए रहन, और कहाँ गए रहन? लहवा देखे? हाँ। होई के काटे लायक? काटे लायक एक दुइ दिन में होई जाई। चलो, हमहू घूम के आई थे, देख आई। हाँ, ठीक। यह देखो, तार यही लंग बहाए है, मोटर देखो, ऐसे घुसका दिला। का करत हो जलेबी? भाभी, का? बहुत हैदासी हो, का बात है? अरे, कौनो बात नहीं बताई ना। गए रहन खेते, तो वहीं वो आए रहे। भैया? हाँ, वह। हाँ, हाँ, जानी थन। बस तोरे भैयो आई गए। तो देख लिहिन आज। तब का होई? डांटत रहिन और का। भाभी? हाँ, का? हमहू जाए के रहा तब। अरे अभी न जाओ, तोहार भैया खेतवे में हइन, ठीक है? और कहूँ देख वख लिहे ना तो दोनों जनी मार डरिहैं। ठीक है, चलो घर में। हाँ। पहुँच गयो घरा? अच्छा, ठीक है। वह पहुँचे चाहे ना पहुँचे, हम पहुँच गए। ये ला फोन। का करबो हमार फोनवा? मोबाइलिया दे ना, पटक दे, पर छितरा दे, ये ला, ये ला। दे। ला हमार फोनवा। ये ला फोनवा। हे बाबूलाल, काटेव ना, फोन ना काटेव, हरामी साले, तू जौन कुल खुलात हो, तोहका लागत है कि हम जान ना पइबे? गाँव गढ़ी में यह आदमी नाहीं है, बहुत जने देखे ना, हम समझ गए कि तू सार जौन करत हो ना, ओका छोड़ दियो, नाहीं तो जौने के रासत बालक की तौने में धार ना हुए। हे ला फोन। हरामखोर, कौन चीज की हम कमी कह रहे हैं? रख सारे फोन। काहे रे बदतमीजी करत ही? का बदतमीजी करीत है? तो का हम खाना टाइम से नाहीं दे रहन कि पहनावत ओढ़ावत नाहीं रहन टाइम से, काहे ये मेरे के कदम उठावत रे? कवन कदम उठाई थे चिल्लात है? हरामखोर, ते बाबूललवा से काहे बतवात हिस? तो देवर हूँ बतवा रहे तो का होई गए? देवर हो तो और तो गाँव में पहुँच ले देवर, तो तू सबसे बतवाबो। तो मारो ना। बहुत खास तहार देवर है आए। हरामखोर, भाग घर में जा। हमार मोबाइल दे। पटक दे, फूट जाए मोबाइलिया। निकल। चलाए हरामजादा मोबाइल, मोबाइल तोहका ना मिली। मोबाइल हमरे लगे रही अब। हे जलेबी, हे। का बे भाभी? उठो तो बताई। अरे हमें ना गौरव ना बे, चार बात हमहू पाई जाबे तोहरे वजह से। उठ तो बताई। का भवा? तनिक भर अपन मोबाइलिया दे दे तो। हमार मोबाइल वही चार्जिंग में लगा, जाओ निकाल लियो। ठीक। यहीं लगा रही, हम देखबे नहीं करेन। ला फोन लगाई इनके लगे, बताई दी। Hello, hello. हाँ। कही तो वह नंबर पे फोन ना लगायो, ठीक है? छोड़ लिहिन मोबाइलिया। हाँ, हम जाने थे, ठीक है? हमरे लगा लगाए रहे फोन, हमें गरियावत रहे। अरे, तुहाँ गरियावत रहे, हमें मरबो करीन है, ठीक है? और हमरे अभी तक माई बाप नाय मारे रहे, लेकिन ये हमें बहुत मारिन है। अब हम कपड़ा लत्ता धरी तो तोरे संगरी चलब। ठीक है, कौनो दिक्कत आओ, लेके चलो, ठीक है? ठीक है, ठीक, तू तैयार हो, हम चली। हाँ। ठीक। ठीक है, हम धरी था कपड़वा। ठीक है, ठीक, रखो। जलेबिया, ए जलेबिया, हियाँ आओ। का बा भैया? अपने भाभी गोहराओ तो। भाभी 2 घंटा से गायब है, हम हेरबो करे मिलबे नहीं करी। 2 घंटा से गायब है? तब और का? मारे नहीं, यस तो नहीं कहूँ गुस्सा है भाभी। घर में नाही? नाही। भैया? हाँ। ना घर ही, ना बहिरा, के जाना अपने नैहरो ना चली गई हुई। अरे तो फोन लगा के पता करे ली थे और का? हाँ, ठीक है। जा अपन काम करते। हेलो, हाँ नमस्ते चाचा। बिटिया तहार गई ही? हाँ? ना आई? नाही चाचा, कौनो बात ना है, थोड़े झगड़ा होइ गए रहा दोनों परानी में यहाँ। हाँ? पता नहीं कहाँ चली गई, सुबेरे दिखाते नहीं घरे। मतलब ना हुआ ही ना। चलो ठीक है, तो हम देखी थे अपने हिसाब से। तब ई कहाँ जाए सकत ही यार, कुछ ना समझ में आवत है। जलेबिया? का भैया? फोनवा लगाए रहे, हुआ ना गई अपने नैहरो। तब देखो कहूँ। अब देखे के ना है, एक बाजी मार दिया ना का ना, तो अपने बुआ के यहाँ भाग गई रही। अब हुआ के हम नंबर नहीं रखे हैं, तो जाए थे उन्हें घरे। ठीक है, जाके देखो। तो घर द्वार देखियो, घर छोड़ के कहूँ यहाँ वहाँ ना जाए घूमे टहरे। हाँ, ठीक है, ना जाए। हाँ, तो हम जाए थे। लाओ लगा के फोन पूछे, भइयो ना है घर आज। हेलो। हाँ। हमार भाभी तोरे घर गई ही? हमरे घर का रहे तहार भाभी? तहार भैया है तोरे घर? भैया तो ना देखाते 2-3 घंटा से, का भा, कौनो बात है? हाँ, भाभी ना है घर। नाही? कहाँ चली गई? बाहरो वाहरो देखो। देखेन कहूँ नाही। हाँ। तोहरे घर तो नाही गई ही? ना आई बहू, आई होती तो हम लगौते ना तोहर लगा फोनवा, का भा, कौनो बात है? कहूँ चली गई ही, ना हमरे ही घर है, ना तोहरे घर है, तो कहाँ गई? अब पता नहीं, तोहरे भैया ना जानती बतिया? ना जानती। एक काम करो, तू रखो, हम अपने भैया के लगा लगा के पूछी थे कहाँ है आए। ये मेरे पूछे थी जान पे, हमरे भैया के साथ इनके भाभी गई हैं, रुको, भैया के लगे लगा के पूछे थी। अभी मजा आएगा ना भिड़ू। बंद बतावत। दूसर के सिम लगाई। भैया हमरे फंस जइहें यार, उनके भौजैया गायब ही और पहले पता रहा उन्हें कि बतुआत हैं, कहूँ ये नहीं ना फंस जाए कि ये नहीं लेके गए हैं। फोनवा ना लागत है, हम ना जानी थक। आए होई, अब पता चली, जब खोलिहें तो देखिहें, मैसेज तो लगइहें। लाओ, इन्हें लगा के बताई दी, नहीं परेशान होई। हेलो। हाँ। अरे यार, भैया हमार तो फोनवे ना उठावत हैं, बंद बतावत है मोबाइलिए, दोनों सिमा। तब का होई? का होई का, ई हमें बताओ, का बात है, इतना परेशान हो घरा भर, कौनो बात है? अरे, हमार भाभी तोरे भैया से बतुआ रही। भैया से हमरे? हाँ। अच्छा। तो भैया हमार देख लीन ना। हाँ। तो ये खातिर मारिन वारिन। तो मारिन ही तो ई कौन बात भाई, मारिन तो कहूँ चली गई का? हाँ, हमें लागत है तोरे भैया के साथ हो गई। अब भाई फोनवा ना लागत है तो का कही यार, गए होइहें तो पता ना है, कहूँ फंस ना जाए भैया हमरे यार। अरे फंसे वाली बात ना है, हमार भाभी तोरे भैया से बतवानी ना हमारे मोबाइल से। अच्छा। तब और का? तब कंफर्म हो उन्हीं के साथे गई, जाने? हमहू के लागत है। तब का हुई बताओ? का हुई का? कुछ समझ में नहीं आवत, हम चक्कर में रहन तोहरे कि हम तू चला जी, नाय शादी करिहें तोहरे भैया, हम जाना रहन जबरदस्ती तू करिहें ना, तो हम लइके चला जावे मंदिर वंदिर में कहूँ कइ लिया जाई। अब वह पहले कदम उठाए ली ना, हमार तोहर का हुई बताओ? रानू? ये का भाई? जब हमार भाभी ना डरानी शादीशुदा होई के तोरे भैया के साथ चली गई, तो हमरा सबके तो सदियो ना भय, ना हमरा भय, ना तोहरे। हाँ, सही कहती हो, हमहू तोहरे बिना रह ना पाइब यार। हम तोहरे साथ रहब, चाहे जौन हो जाई। एक काम करो, ना हो हमहू देखी थे, भैया के पता ना है, लई गए हुई हैं, लई गए, उसे हमसे ना लेना देना, लेकिन हमरे साथे तुहें रहे के है, और देखी थे हमहू कौनो जुगाड़ लगाई थे, और चलो हमरे साथे। ठीक है। हाँ, ठीक है, रखो, हाँ। हाँ, ठीक। ठीक। जलेबिया? का भैया? मूड बहुत ज्यादा खराब है। का भवा? अपने बुआ खिया ना आई। और तोर केस मैटर चलत है मुदिरवा से रे? अरे कौन मैटर चलत है भैया? हरामखोर, बदतमीजी ना करो, बताई दो, नहीं तो मूड वैसे खराब है, दबाई दे, कटे उटे खतम होइ जाबे या तो हम खुद खतम होइ जाब। अरे बताइबो। बतवा थी से? नहीं। तब कैसे गौवा पर फात गचुरत है? अरे भैया, ऐसन गलती हम कब्बो नहीं करी थन। हरामखोर, जैसे उनके नाक पूछ नाई रहा, गुह खाए लिहिन तो तू गुह ना खायो, ठीक है? और हमें पता लाग गए हरामजादो कहाँ गई है। कहाँ गई? बाबूलाल के साथे गई है। ये बात हम पहले प्रधान के यहाँ बताई थी, उनसे समझ ली कि का करे के, ओकरे बाद में तब बताई थे आगे, ठीक है? हाँ, ठीक है। और जवन कुछ संबंध होई सब खतम कर लो, नहीं तो हमसे बुरा केउ होई ना, का समझ लो बात का। अरे भैया, तू हमरे ऊपर भरोसा करो। हाँ, एक बाजी समझाई तो हम बार बार ना समझाई पाई। 2 घंटा पहिले भाई जिलेबिया के हम समझाए गए ना, बताओ दादा, अपने भाभिन का तिहो कदम उठाए लिहिस। समाज में यहाँ हम्मे मुँह देखावे लायक नाई छोड़िन दोनों मिली। जिंदगी जिए से अच्छा है कि हम मर जाए, उहे ठीक है। वाह रे जमाना, नाई जानत रहन रसरिया कहाँ है। मंगल भवन अमंगल हारी। खत्म।